तारे सारे। हाँ, हाँ, हाँ। हे बप्पा, हमहू बैठाई लियो हेंगवा पर। हाँ सरऊ, वैसे नहीं चलत है नन। गादर बैल पता नहीं कहाँ से मिल गए हैं जमाना में हियाँ। मोटकी कहे ना आयल बैल के जमाना छोड़, ट्रैक्टर से पैसा खर्च के करा लेंगे, लेकिन समझ में तो आवत नहीं। इस सार से सुखवा कही दी, समझाई दी, भौजी एक ठो, दू ठो बैल पाल लियो, पैसा बची बस। नाही, बड़की मम्मी कहत रही गोबरा होई ढेर कुले, त पाथब हम चपरी। कहिया पाथे गए चपरी, आय? धरा रहत हुई गन्हात है, हम ना करी तो केहू है नहीं कि लेके जाए पाथिया हुए। अउ का रे कलुआ हे, तोसे कहेन कि पानी लिहे चल, अउ तैं गनगन गनगन भाग आए नहीं। नाही बड़की अम्मा, हमरे बहुत जोरे से लाग रहा। काव लाग रहा रे? भूख लाग रहा। भसारे नहीं के, हम जानी काव लाग रहा। अच्छा हे झिनकू बप्पा हे, हियाँ बैठ के दाना कइ लियो ना, हम चली घरे, बड़ा काम परा है वहीं। अरे भौजी, वन्हे करे दियो भाई, केतना जोतबे कीन है। लाओ खाई तहुलिक हम। हाँ, यही सरऊ जोतत रहे सुबह में से, आइ गए लाओ खाई हम। घरे रहे तो घरे पहुँचा रहे, खेते में खेते में, तो का सारे और कोनो काम वाम नहीं रहते का? अरे निरहू भैया, काम काहे नहीं रहता, काम तो बहुत रहत है, लेकिन ई रोटिया भौजी का ऊपर ही देखात रहत है, देखे लालिच लागत रहत, मना कहिस लाओ खाई। ते सुखवा आओ, चार हराई मार तो हम खाई ली, तो ने काजो ना हुए तो फिर ते खाए वाए। अरे निरहू भैया, तब बचबो करी कि हम खाबे करब। अरे नाही सुखे भैया, ढेर है, तुहू खाओ, झिनकू बप्पा खाए, कल्लू खाए, हमहू खाई, तबो बच जाई। अरे भौजी, तब आज तू ही बनाए ढारियो? का करी भैया, ये चला आए बड़े भिनौखे खेते महिया, तब हमही बनावे के परा। ओहोल, अरे भौजी, तो तनिया सबेरे उठ परा होते, बनाए बनाए देते तब औते, तुहे परेशान करत है झूठो। का करी सुखे भैया, इनके साथे हमार जिंदगी बर्बाद होई गए। हाँ, ये हमरे साथे पड़ के बर्बाद होई गई। हम तो पूरा मंत्री होई गए, देखत नहीं हो, सबके यहाँ ट्रैक्टर चलत है, बैठा हर जोतित है, बहुत आबाद किहे ही है। एक बात बताई दी, तोहरे साथ में पड़ के कोनो हमहू बहुत चैन के नींद नाई सोइत है, और ना तू हमें कोनो वहाँ देवी पाटन के मेला घुमावे ले जात हो, और ना फैजाबाद अयोध्या घुमावत हो, जाने कि नहीं? जेका घुमावत होबो, तेका घुमावत होबो, और हमें फालतू कुछ कहो ना, बनाए खाना दे दीता, कपड़ा लत्ता धोए दीता, यह बहुत है। बहुत सही कहू भौजी, बहुत सही कहू। दूसरे के घुमावे टहरा में बहुत आगे रहत है। ए भैया, ते खाए ले और जा, तही पहले खाए ले, ई झगड़ा वगड़ा ना लगाओ। का झगड़ा लगावत है? कुछ ना झगड़ा लगावत है, जाने कि नहीं, सही में कहत है। तुम्हें और क्यों कोनो सामान कही दी खरीदे के ना, तो तू हियाँ से वहाँ, का बोलत है, का कहत हिन, का हो सुखे भैया? अरे, जहाँ कपड़ा ढेर कुले बिकात है, वहाँ तक तू सामान जाबो खरीदवावे। खलीलाबाद भौजी, खलीलाबाद। हाँ, हाँ भैया, वो है, वो है। जब हम कोनो सामान कहेन होई, जब कहेन तबे इनके जेर गरा होई, नाई रहा होई। ठीक है, बस दूसर केहू कह दिए, तो अबे कहो गोड़वा से लेके मुड़वा तक गढ़ाई धारा ओकरे खुशी में कि कम से कम ये का सामान खरीद देवे ना करती, तो ये खुश तो रही हैं। और हम कुछ कह देब, 1000 रुपए कहे नहीं चाहिए, कहे ना इनर खरीद दो, कहत कहत मर गए, लेकिन ये नहीं खरीदे। और लाखन रुपए कम से कम फूंक डाली होई, केहू नहीं मानत है एहसान। अब तू कहाँ के बात कहाँ पेले रहत हो? यह बात चलत रही सुखवा के, बात चलत रही खाए के, बात चलत रही कहाँ? तुम्हें तो यार झगड़ा करे चाहे, झूठो बात हुमास देबू, कहूँ ना कहूँ, चैन से ना रह देबू, काम करी तो चैन से तबो काम ना करे देबू। एक बात बता दी झिनकू बप्पा, हम झगड़ा करित नाई है, और हम जो झगड़ा करित ना तो बहुत झगड़ा हो जात, हम झगड़ा बहुत बचाइत है, लेकिन तू ही हमरे मूड़ों पर कोदो जरत हो। हाँ, हाँ, भौजी तो बहुत सही कहत हू, तू बिल्कुल बचावत हू, झगड़ा नहीं, बहुत झगड़ा हुआ है। एक बात बता दी सुखे भैया, ये कम नाई है, हंसी मजाक के कोनो बात नहीं, सही बात हम कहित है, जाने हो? और हम ही कहे निबाहे जान लो, निबाहत है नहीं, निबाहे भरे कमरे घरे एक अत्तवार नहीं रहा कि निबही जात। इनके जवन चाल है, ये उहे मनई हुए, अब काव कही सुखे भैया। नहीं, नहीं, कही दियो भौजी। हाँ सारे, तोका तो मजा उता है झगड़ा करावे में, कही दे भौजी, कही दे, भागे से। काहे भागम, वो काहे भागे? वो खरा खरा बोल देते तो बहुत बेकार है, वो भागे। अब भौजी ये देख लियो, तोहरे ही नाते भौजी हम बर्दाश्त करी थन, के बात ना हम बर्दाश्त ना करियो, दोबारा हम जिंदगी में ना आई जानियो, हम जवन मनई होई, लेकिन अब जान लियो तोहरे ही मुंह पर हम आइत है। नहीं, नहीं, तू आए घरा बड़ा एहसान करत हो भैया, नहीं ये उते नहीं, के कहा थे तू आओ? एक बात बता दी सुखे भैया, इनके बाती पर ना जाओ, इनके बोले के तनिको सहूर है नहीं, जवन पावत है तवन ऐसे बोल देते हो, जहाँ नहीं तहाँ चार बात पावत है, तब इनके नहीं उतना बोले के हिम्मत रहत कि हाँ बोल दिए। और ये तू है, हम हमेशा ये सोचत है कि काव पाई काव कह दी। अरे भौजी, ये घरा हमेशा झगड़वे करे में उतारू रहत है, वो बहरवा बहुत झगड़ा बचावत है, बहुत आपन समय तब देखत है कि हमार समय आई तब कौनो बात ही हम कहब। तो ई बताओ भैया, बहरवा बोली है तो गुला नाई जाई है? गुला नाई जाई है रे, हड्डी हड्डी इनके टूट जाई, मांस तो है नहीं, खाली हड्डी हड्डी है, वो टूट जाई। हे भाई, हे सुनो, सुनो, इजाजत हुआ तो हमहू बिचौन बोली लेई। हाँ बोल ले भैया, तही बोल ले। भाई हमरे लागे भूख, लाओ हमें जो हम खाए, तोरे सब करो झगड़ा। हाँ रे कलुआ, हाँ, उ तो भुलाई गएन। चलो सब खाओ, नाहीं तो ठंडाई जाई। का करी सुखे भैया, हमरे जरे पर नमक के रगड़त है ना, तो बड़ी राम दे पितकुअप लागत है हमरे। हाँ भौजी, जरे पर रगड़े खातिर के नमकवो आटत है, नहीं वहौ नहीं आटत है। भौजी, लागत है अब की तोहरे सरसों बहुत होई। अरे भैया, सरसों बहुत होई तो यहाँ जने बैठा नाई है बेचे वाले। अरे यार, खाना तो सोझे खाई ले दियो महाराज, न झगड़ा करो। एक दाई जिंदगी में बेच का दिहन मार के, तब से भुलाते नहीं सारा, पूरा विश्व जान के सरसों बेचे रहे, सरसों बेचे रहे। नाही नाही, तू बड़ा लायकी के हो रहा बेच के हियाँ। घर फुकना कहूँ बैठा रहे हो। अरे भौजी, जानियो नहीं, तब्बे से ये हम्मे देखे जरत है। अरे भैया, जरे चाहे जर के वराई जाए, लेकिन जौन सही बात रही, तौन सही बात ही रही, जानियो। अरे बड़की दीदी, का होई गए? का होई गए बहिनी, का वे ना कौनो काम करत नाई डर लागत है, और जब बाद में कह गयो ना तो न्यो गलुक्का वरमत है इनका। ऐसा है ना, अबे बहुत बोलो, रोटियां फेंक के मार मुँह, बस सुझाई जाबो भाई, बहुत होई गए। एक बात बताई दी, तोरे हिम्मत हो तो तू मार के दिखाओ, मारो बता, देखो हम का करी थे। चुपाई मार लो, हिम्मत ना देखो, हिम्मत ना देखो, बहुत होई गए, जान लो, दिमाग खराब है आज हमार। हम्मे बोले गए तोरे मुँह में जबान होई जात है, और बाकी केहू बोले गए तोरे मुँह में जबान नहीं रहे, तोरे मुँह में घिउ जामी जात है। नहीं बोलो हम, तब देखो अब तहार हम का करी थे। बहुत हम बर्दाश्त केन, बहुत बर्दाश्त केन, अब नहीं बर्दाश्त करब। कसम से अब्बे ये रोटियां मारब भचाक से, बस अब्बे जाबू सोझाए। मारो तोरे हिम्मत हो, मारो, मारो, आज हम तोरे देख ली, मारो तोरे हिम्मत हो। अब्बे भुरकिया लेके हम धइके तो भुरकिया हाई दिए अब्बे। अरे हे जिज्जी हे, चुपाई मारो, तोरो सब थोड़ थोड़ बाती खाती झगड़ा कर लिया था। अरे निरहू भैया, तनी अपने चेसिस के ध्यान रखा करो, नहीं तो पहुंच जाबो बभनजोत अस्पतालिया में हियाँ। तो सारे तनी हमें पकड़ के राखे, पकड़ के राखे। हाँ, हाँ, वो तो हम पकड़े रहा। अरे बाप रे बाप, भागो झगड़ा होई गए। छोड़ो दखिना, छोड़ो, छोड़ो, बताइए, आज हम इनका कुल नियग ने छुआ नहीं दे दिया बब्बा हम। छोड़ सुखवा तो, छोड़ हाथ, छोड़, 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 आज न बताई थे, बहुत हो गया, बर्दाश्त के कोनो सीमा होती, अब बर्दाश्त के बाहर हो, छोड़ सुखवा मैं। सही छोड़ दी निरहू भैया। फसल नहीं के डरवाई थे हम कि कैसे डराए मजे मजे अभी। नहीं, नहीं, रहै दो निरहू भैया, रहै दो, रहै दो, शांत हो जाओ भैया, रहै दियो। अरे, चार मनई तमाशा दिखाए कोनो फायदा है? दादा रे दादा, हमार बर्दाश्त करत करत इतना उम्र बीता गए, इतना उम्र बीत गए, अब हम इनके बर्दाश्त न करब। का कहाई दीदी, बड़े जने कहिया तनिक घड़ी मुधिराई जात है ई। हाँ, तो ना बर्दाश्त करो, किया कहा था बर्दाश्त करो? जाओ, चली जाओ, जहाँ राज पावत हो, जाओ। एक बात बताई दी, कहाँ चली जाब, कहाँ? जहाँ जाए को होता तू जाओ, हम बियाह का आयन को भगा के नाहीं आयन है। अच्छा हे बड़की जीजी, चुपाई मारो जीजी, चुपाई मारो। अब बड़े गए तो चुपाई मारो, तनी तनी बाती खाती ना सुधिराई जावा जात है।